स्वामी कहे हम, ब्लैक स्कॉर्पियो आ गया, तू आ गए यहाँ ब्लैक भैंस। पूरे गाँव गाँव दी नहीं, अब तो हमार नाके कटे का है। भैंसी लगा का करती है? अब फोन करी बताई इनका। उठाइए ना, उठाइए ना। हेलो। हाँ। का भवा? का करती है? हमरे बाबू आज ना ब्लैक स्कॉर्पियो लाए हैं, वह साफ करता ही। ऐसे भैंस से बोलती है। असली बात उ का है ना कि हरनवा तई दबाई गवा, ए वजह से आता है। अच्छा, अच्छा, एकरे कैसे सींग हूँ जामी है स्कॉर्पियो के? स्कॉर्पियो के माई रगड़त यहाँ भैंस को आवत यहाँ हमका बतावत ये स्कॉर्पियो ले आए हैं, अब तक ये पता भाई तक आवत। तो स्कॉर्पियो के माई। तू कहाँ कहीं थी? का कहबू का? पूरे साइकिल रोज ले के हल्की है या नहीं है, यह बताओ स्कॉर्पियो लेबू तू? भैया है, गदहिया गइगा, निकाल। एक साथ में आता है, बस, है क्या, वो पढ़ा लिखा का ना है, है ये पढ़ाई जा। हम जाते हैं, बात बाबू को बता दे, हम मना तू ना चाहता। हाँ, ना चाहबू। ए, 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 महाराज, ए, ए। बाबा रे। वही ही जूता से मारब ज्यादा अगर रहे ना तो कहीं तो। सब एने लेके आओ जल्दी, हमका घर में था, सब एने लेके आओ। चल। आइए सर, दे पढ़े। इनका हैजा गाड़ू का। कहे जात आई हमरे भी स्कॉर्पियो नहीं आवत, स्कॉर्पियो नहीं लाए। गउँवा के सामने मार बेइज्जती होइ गया, अभी केकरे केकरे सामने मार बेइज्जती होई, कुछ पता नहीं है। अब कहाँ कहाँ जाता गड़ाऊ कि हमरे भी ना लाओ, बेना हकदार, ऐसा बेना हक दे कि एन माटी दिए हूँ, आज उड़िन जाई है। आज उनका हम देखाऊ, हम जना कौन चीज है, माटी दिए हूँ का। ये उनका देखा। अरे माई रे, कपार फूट गया। अरे आज इनका माटी दिए उनको हम। कौन है रे? माटी दिए हम नाम भरे चुकड़ी बनाए कहीं रहा होता, हमारे कपार फूट गया, नहीं हो गया गाड़ू। कौन है यहाँ तो का देखात नहीं, देख के नहीं चल पाऊ तू। लाग गो तो हम का करी? अब बाप दादा बनवा दे हैं तो का करी हम बतावा। तोरवाए के दई घर नाटी दूसर नहीं बनवाए पावत हा तू। भैया नहीं रहू। मार नौकरी लाग गए। ई दियोनु देखा तू, देखा। ए, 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 कौन आता है, रुका। हाँ भा। नहीं, तू नहीं बतावा। हाँ, हाँ। कहाँ नौकरिया कथन लागी है? नरेगा में भैया हमारा जॉब कार्ड बन गया। अरे, ऐसी की तैसी ना। हम तो कहे कि ये ना, ये हो गया तू। नरेगा में सारे जॉब कार्ड बनवा दी, भोगिया पावड़ी बना दी। अब बाबू हमारे घर में बतावा था कि नौकरी पाई है, कुछ क्या बनी हुई है। अरे, आप बताओ, बताओ। दिखा दी बड़ा सारे ना तो काट लो हम। अरे, राम हो। अरे, मार भी ये ठोकर नहीं रहा। यह रोज रोज के किचकिच से तो हम एकदम उबियाइ गया है। हे भगवान, कहाँ बाटे, हमरो टिकट कट जात है। चलबू तू आज बाऊ लगे, चला। हम ना जा। चला, तू कैसे ना चलबू, चला। चला। हम ना जा। चला बाऊ लगे, चला, बताए तो आज। का कैसे चलबू? हमको कहेंगे नहीं, अरे, का भरे? हाँ, सुबेर नहीं कि शुरू होइ जात है ची ची करब। बाबू, हमका घेरावत लेके आवता है रास्ता में। बाबू, हमका ऐसी हमारे तलाक चाहिए, भाई का भाई चाहिए। तलाक? तलाक ससुर का? तलाक काहे के चाही? ए स्वामी जी। बाबू बहुत आलसी है। का आलसी है? आपका घूंघट हमसे उठवावा थी, आपका काम खुद नहीं कर पाती है। बाबू, इनके काम आ गिर, मैं काम बतावा तू ही। अरे सारे, मान ला तुहिन घुंघुटवा उठाए दे तो तोहरे काम आटे, घुंघुट उठाए दे तो एमन का गलत है? अरे तो इतना आलसी हो गया है, इनका काम हम करी? अरे, ई तो कौनो ऊ वाली बात ना बाटे। चला, एहमन ई छोटी मोटी बात का लेके तलाक चाही तोका? माउर भी एक गलती है, इनका हमका जब देखा तब मारत रहा थी। ए दुल्हन, देखा, ई सब गलत आटे, तोका मारे के ना चाही। मारे ई, मारे कि तू मारत क्या है? ऐसा करा, ये गलती गलती मान लिया और अब अभी खाए के, और दोनों जने अब सही से रहा। ठीक है बाबू। गलती मान लिया। माफ कर दे स्वामी। चला ठीक है, अब गलती जिन कर, बता देते हैं। ठीक है। चला। जा। अब समझ जाओ, बाबू समझा दे हैं। अब अगर गलती करूँ ना कुकुरिया तो समझ लो। अरे भाई, अरे भाई, भाई, भाई। ए, ए, तू मार रही है मामा को, मामा तू मार रही है। अरे जे आया भैंसा गाड़ू, नहीं, मैं तुझे कहीं गलत मेरे द्वार नौटंकी इधर नहीं करने के, मेरे दुआरे मारेगा सारे। चला अपने अपने घर जा, बहुत मारूंगा। ए कप्पा, तोरे दुआरे आए तो फरमात है ना, आया हमारे दुआरे, अगर गलियारा में दिखाई गया ना, गड़ा को जरा में भारा ही कर दिया। माँ का जो उखाड़ लेना, उखाड़ लेना। हाँ, तो बुरे हैं। चलो, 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 बोले चलो। चलबो जल्दी, जल्दी। हो गए। अरे लाइए कप्पुआ। देख्या भैंसा गाड़ू, एस मन से धुचा ही। चला उठा, तोहका हम बताए, तोहका केस मन से धुचा ही, चल। ए, ए, माँ का जान। चला, चला, तोहका बताए, चल रे। ए स्वामी, कहीं ना पकड़ा जाता। चला भाई, घर हम तोहका हम कहा के पिया, पता है, तोहका कुछ ताकत की करा दे, नहीं जे देखा, वही तोहरा मन से धुआ हो जाती। चल। ए, ए, कैसे? चला, बैठ नीचे। बैठ। अब स्वामी काहे गुस्सा रहा? बतावत है तो काहे इज्जत से बैठा, आवत है हम बाबू के लिए तो बताई है। जा है, जा, जा। ए भौजी, ए भौजी, सुने सपन मन से बनवा दिया। हाँ, बनाई दी तो। हाँ, बनाई ला। अच्छा, बैठ कहीं। भौजी, अब कहीं हमको भी बन गया, सुना दिया। अरे चिरकुटवा। हाँ? का बात है? देखा कि हम भौजी का बड़ा है, निकल गई। हम जानता है जौन निकाला तहा गर्दा तू आँखी से। बाबू का समझा ले। हाँ, समझा ले गदेला तो आटा यार, मान ला गर्दा पड़ा रहा, निकारिन दे। गर्दा निकाला तो निकाला तई। ढेर नौटंकी जी करा, अगर इहे नौटंकी करा, कोई तू बाप बेटवा अलग रहा, हमका दुपहर निकाला कह दिया। अरे यार, तो हाँ, तो कुछ कहानी नहीं समझ में। अरे गदेला आटे मान ले, किलकिली पर के रही, निकाल दी तो का गलत कह दी के हम। रोज रोज हम उबियाई जाए, हम अरे, कब होए के जिन सोचा, एक एक दाना का तबाह होइ जावे, जान ले एका। ये जौन मुँह बनाए बाटी ना, ऐंठा के बड़ा रखिया है, इनहू कहाँ आटा दाल का पता लाग गया है, कैसे हुए। का तू रोज दाल चावल खियावत हा का? उहे सब पैसा के दाल और उहे चावल लिलावत तो है, एक एक टाठी भपा लगा। अरे, ई तो कहा हमार देन इहाँ के, इहो तो का जुर जात है, नहीं, इहो न जुरे। हम आज जौन ए, चल, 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 बाबू को मिले रहो। अच्छा, चला बाबू। जा, बाहर जौन मर्जी कहा, तौन करे। अब तोका बता देते स्वामी, जब तक टाइम से अलग ना हो गया, तब तक हम तोरे साथ ना रहा। सही बताओ, तू आँखें में गर्दा निकलवावत है, हैं? चला, चला, तोका बताई हम, गर्दा निकलवाई। हाय राम रे, आज बड़ा चक्कर आवता है, का भा है? अरे, हाँ। ए फूफा, का बा फूफा? ए फूफा, ए फूफा, का बा? ए फूफा। ए, स्वामी का पानी लेके आओ, स्वामी। अरे, ए, ए, सीधा खड़ी हो। सीधा खड़ी हो। ए भाई। हम बेहोश हो जाएगा तो एक दो बाल्टी पानी लाके बहा दे तू। अहिया। फूफा, का बा, फूफा, का बा? तोका छुए, तोका छुए कहीं। मार देंगे हम तमाचा भाई ना। का पवा देखा स्वामी? देखा, इनका कुछ नहीं भाई। अच्छा, देखो, नाजुक कम कम का गड़बड़ा तो ये सही होता है। बेरामी, गाड़ू, हमार पूरा जियरा निकाल ले रहे। अरे यार, निरहू इस तरह रही कीन जाता था, दबा दे हमार। हाँ भाई। अरे यार, निरहू इस तरह तो नहीं करे के रहा, जानता। हाँ भाई। पट्टा उतर के जान भाग नहीं। हाँ, तो रुपया राजन लगा दे हो ना। हट जा, एक तमाचे मारो पीट दे। फालतू में है। कौन आई मारिस रे? अरे यार, चली हमहू जीजा से अपने कहि दी, हमरो बियाह करइहैं का, जनम भर हलुए रखिहैं का हम। ए जीजा! अरे! आवा बहरवा, और बताई। हाँ, बताओ। अब हमरो बियाह करवाइ द्या। कैसी रे? अपने बहिनी से। अरे, अरे, नहीं, नहीं, जीजा मजाक करत ही, अब की सही सही कहत ही। हमरो बियाह करवाइ द्या जीजा। ये तो होए ना। हाँ। चला गाँव भर में गोहरवा दे, अब उ जमाना लग गया। अरे जीजा। चला। चलो। ए भैया, लड़किया खाली बा, दिल्ली में सुपरवाइजर बा, 22,532 रुपया तनख्वाह बा, 52 बीघा खेत बा। ए जीजा, ऐसे सब ना बोलिया। हाँ। ऊ वाला बताए दा, कूलर फ्रिजिया वाला जौन हमरे घर में है। ए भैया, एसी बा, कूलर बा, फ्रिज बा, चार चक्का बा। जो खाली हुआ तो बतायो। अरे यार, थक गए। अच्छा, एक फेर और गोहरा दे बस ये गाँव में। ए भैया, ये लड़का के जिंदगी झंड बा। ऐसी रोका पहले, रोका, रोका। का बे? ऐसी खड़ी करो पहले। का बा? का हो, तू हमारे ये बियाह करवाओ यार, लड़का जिंदगी झंड दिया है। अरे सारा गोहरावत तो है, और कैसे गोहराई? ऐसा गोहराई जात है। लंगी लगावत है। सारा जीजा से। जय महेशमती। आइए, आइए बीमारी। जीजा कहाँ था? भागा। अरे, जौन गाँव में बाबू का दिन ही अलग होइ जाए का, मगर पकाउब का, खाब का? भौजी लगा कि नून डाल दी। हट जा, मार दिमाग दे। डाल, डाल। अब कहे तो हट जा, ये सही कहे। भाग जाए। हाँ, तो लौंग डाल दी ना। तो कहाँ से निकल जा, मार डाल, डाल दी। हाँ, निकाल दी। पटक दे, बहन, छितरा का बा रे, का बा होत है? अरे, लिखिए निकलवा ले तो नहीं निकलवा दिया। देख ले बाबू, कौन हमरे जुई परी है, का लिखिए निकलवा ले। हाय ले, एक ठोरे कहाँ तो तू अपने कब्जा में ताइन ले है, इहू कहाँ लागत है, लई जा। अब ज्यादा हमसे किलकिलाया जी, नहीं भाई, किलकिली करवा के झरवाई दे, हमसे ज्यादा बोला ज्यादा बोल दिया। आगे से, हट। तो कहा था, हट जा, चिंटू, नहीं मार दे भाई हम तो। अगर हूँ, हमरे बाबू के इतना कहू आज ना। ये बता दे। भाई, बहा दे, भाई, तोरे बबुओ का, तुमू का। अच्छा, चुप रहा। जानी तहाँ जितना बहावे वाली यहाँ, तू बहुत हुआ बनी यहाँ। बैठा रहे, बैठी रहे, तो ज्यादा का शिकायत नहीं। नहीं तो खड़ी होइ जाबू तो भाई हमका लील लेबू तू। लीले तो मुनगा नहीं रहू, तो का ना लीला बाऊ, तू हमारा बाऊ है, जानता है नहीं, हट जाने लगे। तोसे तो बातें करे एकदम बेकार है। हाँ, जा, जा, तोसे हम बतिये करते हैं। बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, हाँ। बहुत ज्यादा।